एकदम आवत आवत थक गए, बड़ी पियास लाग, एक घर ही देखात बा, यहीं चलत ही पूछब, पानी मिल जात पी लेई, बहुत पियास लग गई बा। भैया, केहू घरम बा? घरम केहू बा? का हुआ चाचा? अरे बेटवा, बड़ी तेज पियास लाग रही, अगर पानी होत पियाइ देता, तो यस केहू ना आए। अरे चाचा, पानी का बात करत बाटा, तोका हम खीर पियाइ देई, खीर पियत है? खीर? हाँ। अरे लाई आवता, हम पी लेत, हमार पियास कइयो दिन खातिर मिट जात, जान ला। ठीक, हम लावत ही। हाँ, लाई आओ, लाई आओ, तुरंत लावा। गजब, एक से एक मनई हन, कहो मैं खीर पियावे चलत हन, बहुत पुण्य काम करिहीं, जान ले। ला पकड़ा चाचा, पी ले। अरे बहुत मजा आए। पी ले चाचा। बहुत मीठ बा। और पीबे का? अरे पियास लगी बेटवा, लउता और पी लेती ही लागी। रुको, लावत ही। हाँ, लई आवा। ला चाचा। लावा, लावा, लावा। बहुत मजा आए पिए में, जान एकदम तर होइए। बस चाचा, और चाही? एक लोटा और लेउता, पी लेती ही लागे, एकदम पियास हमार मिट जात है। ला चाचा, और पी ले एक लोटा। लावा, लावा, लावा। बहुत मजा आए। हमरे जान ले का 2 घंटे पियास न लागे। तोहरे घरे एका केहू पियत खात नाहीं का खिरिये? अरे चाचा, खिरिये सब पियत हैं जाना। हाँ। बात ऐसे नाहीं है, एमे एक चूहा गिर के मर गया रहा है, चूहा निकाल के फेंक देहे। तो इतना एमे मेवा मिश्री मिला रहा है, हमरे भैंस गोरू हइये नाहीं बाटेन, हम सोची के का पियाई, जाना तू आइए तोका पियाई देहे। छी, मारा बेधरम कइ दिए, छी, छी, हमार लोटा फोड़ दिया। माई रे, जवन बाबू बाथरूम करे लोटो ले जात है, फोड़ देने के रे। हाँ, ये मारम ना दे। No, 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 no.